छोटका, ए छोटका, पानी लेके आओ एक गिलास। अब्बे आवत है जिज्जी, थोड़ी काम करत है अबहीं। कहाँ त पियास के मारा जान जात बा, और कहत हइन काम करत है, काम करत है। पहिले पानी ले आके दई जा, जौन काम करे के होई करू अब्बे। हे जिज्जी, ये पानी रखे है, पी लिहू, जात है अबहिन हमें खाना बनावे के बा, अबहिन खाना ना बनाए है। जा जा, हम पी लेब पानी, जानू, जा बनावा जल्दी से, हमरे भूखो लाग बा। अरे तो जिज्जी, टाइम लागत है बनावे में, तनकी सबर करा। हमरे जान तू सबर नाय होत, एकर पहिले से जाने हो ना कि हम सबर नाय कर पाइत। पहिले खाना मिल जाए, चाहे कुछ मिले चाहे ना। ना कुछ करई का ना धरई का, खाली दिन भर उहे खटिया तोड़त हिन लेटे लेटे, यहर लेटिहैं वहर लेटिहैं। जब फुर्सत पइहैं चले जइहैं दीदी बहिनी करे, दीदी बहिनी तो करे के चाही। और बनाए बनाए टाइम से दई द्या, टाइम से बनाए बनाए देहे रहा, टाइम के टाइम खाए रहा। जल्दी से पानी पी, जाई देखी बनाइन महारानी खाना कि अबहिन नाय बनाई। का जनी काव करत रहा थिन, 12 बजे तक खाना नाय बनतै। हम सोई रही थे के उनहु का जनी काव करत ही। ए मोटकी दुलहिन, इतना जून होई गया, अबहिन सोते हो? ये कौनो सोवे के टाइम है? कौनो जून बेरा होत सोवे वाला? जबे पावे तबे सोवे, जबे पावे तबे सोवे। कौनो सोवे के टाइम भय बा? हे बूढ़ा, चाहे हम 12 बजे ले सोई, चाहे 2 बजे ले सोई, और चाहे 10 बजे ले सोई, और चाहे 4 बजे उठ जाई, हमें बोले वाली तो के होत जौन आवत हो हमरे ऊपर रोब देखावे? वही तोहर एक पतोह बा, वही के ऊपर चाहे रोब देखावा, और चाहे डांटा, और चाहे मारा, चाहे जौन करा, लेकिन हमें नाई बोल सकते हो। मुँह मांगा दहेज लेहे हो, मुँह मांगा, ऐसे नाई हम आए है। अरे त दहेज लइके आहू त 12 बजे ले सोइबू? केतना दहेज लइके आहू, दहेज, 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 रोज इहे रट लगाए हो। जब से आए हो एक गिलासा नाई धो तू, बस इहे बहाना पाए हो, दहेज लइके आहे, दहेज लइके आए है। केतना लइके आहू दहेज? 1 लाख रुपया कुल लाए हो, दहेज लइके आए हो। इतना छूट ना चले हमरे घरे, बहुत 3 साल से मजा किहू जब से आए हो। तहार बियाह के है, साले भर में छोटकी के बियाह के है। वो छोटकी देख ला, 2 साल से आई बाटे, दिन भर करत देहात काम। तोहरो हुकुमदारी देखे, हमरो देखे, तोहरे दुल्हा के देखे, अपने दुल्हा के देखे, अब बेचारी घरे दुआरे देखात है। उ ना मनई है, तुहिन मनई हो। ए बूढ़ा, छोटकी चाहे दिन भी करे, चाहे रात भी करे, लेकिन हमार दाज छोटकी ना तोड़ो। काहे से हम उनकी के नाय, दलिद्दरे के बिटिया नाय है, दलिद्दरे के कि फुटी कौड़ी न लेके आए होई। उतना दहेज लेके आए तब रोब से बैठी है, ऐसे ना, अब ऐसे बैठी रहब, जेके मन कहे उ बने बने खियाए खाब। ए बहिनी, इतना रोब होई गवा, इतना, एक काम बोल दे तो पानी सर से नीचे उतर जात बा, इतना धन के घमंड होई गवा। हमहिन हट के चली जाई, ना तो बात और बिगड़ जाए। मोटकी अपने मन को होई गई बा, मन के जब से आई बा, खाई थरिया नाई धोवत, खुसकाई दियत है। सब इनके नौकर आटे जे आए बा, ये तो बड़े बाप की बिटिया हैं। चली आई हैं मुँह उठाए, जेहन के पारी होए ओ नहीं। जिज्जी एका कैला, जिज्जी ओका कैला, मोटका एका कैला, दुलहिन ओका कैला, जेहन के पारी होए सब चल परी हैं मुँह उठाए। जात है देखी त का होत बा। एक जने हमरे यहाँ है ये धरू, ओनहु यही महतारी और भयव के कहे में चलात हैं। खाना बन के बाटे, जाई बूढ़ा के बलाई देई, कह दी आवे बूढ़ा खाई ले, ले जाई जिज्जू के दे आई, नहीं तो अब जिज्जी कहूँ से यहाँ गुस्साई गई हैं। पता न का भरात है कि जिज्जी इतना गुस्सात हैं। हे महारानी, खनवा बन के होत, हमें निकाल दे खनवा। हाँ जिज्जी, हाँ, खनवा होई के बाटे। ये हम सोचत रहे कि जाई बूढ़ा के बलाए लाई और तुमहू ताई सोचत रहे कि लेके जाई जिज्जी के दे आई खनवा। और जब आई गए हो जिज्जी, तो बैठा, हम खनवा निकारत हई। हम बैठब ना, हियाँ बैठे ना आया है कि हम बैठब तब तू हमें खाना दे। हम जात हई अपने कमरा में और लाइके वहीं खाना दे जाओ, वहीं हम खाब, हम हियाँ बैठब ना। हे छोटकी दुलहिन, हे खाना निकारा दुलहिन, तो बहुत जोर से भूख लाग बा। अबहिन जल्दी जल्दी निकाल के दे दा, खाई ले एक कवर जाई। हाँ हाँ सासू अम्मा बैठा, हम खाना निकारत हई, पहले लेके जाई जिज्जी के देहे आई। जिज्जी कहत ही कि लेके चला हमार खाना रूमे में, हम हियाँ ना खाबे, ले जाई सासू अम्मा उनका दे दी, तब आई अपने सबे खाई जाए। हाँ जल्दी से लेके आऊ, हम चलत हई जानू। केहू तहार नौकर लाग बाट लेके आऊ, लेके आऊ करे हो। उ इंसान ना है, जानवर है ना बन के आई बाटे। वो कहाँ इंसान है, ओकरे कहाँ थका लागत है। तुहिन त इंसान हो, तुहिन के भगवान इंसान बनाए हैं, इतना सुंदर मुंदर बनाए हैं। हमरे छोटकी पतोही केतना सुंदर नाय हो, जो तो उतना सुंदर होतू ना, तो जमीनिया पर रहतू ना, जमीनिया पे जाए के बदरे में चकती लगावतू बहिनी। जौन दुनिया नाय किहे बा तू ओका करतू। आज तक केहू बदरे में नाय चकती लगाए पाइस, लेकिन तू जाए के बदरे में चकती लगावतू, जो तो ओकरी केतना सुंदर होतू। हे बूढ़ा हे, अब बहुत बोल देहु जौन बोलू, लेकिन अब अगर एक शब्द बोलू तो फिर हमसे बुरा केहू होए ना, इहो जान लिहो। आपन जबान संभार के बात किहो। जौन बोले के रहा बहुत बोल चुको। और रही बात खाना के, तो खाना देइहें कैसे ना, लेके अइहें, अब्बे देके जइहें। हाँ हाँ जिज्जी, हम लेके आवत हई, हम लेके आवत हई। चला जिज्जी तू अपने रूमवा में। जाए दा सासू अम्मा, नाई करत ही, नाई करत ही, हम तो करत हई, लेकिन सासू अम्मा खाना पीना ताई झगड़ा ना करा। ई खाना ताई झगड़ा ना है, ई हर कामे ताई है। तू कहाँ कहाँ करबू, केतना काम? तोरे चार हाथ गोड़ बा का कि घरों कइ लेबू, बहरवो कइ लेबू? ए मोटका, अब भलाई यही में बा कि बस तू चुपाई मार के आपन खाना लइके खाई ला। उ तोहार नौकर ना है छोटकी, बहुत करत बिया जानू। जेतना छोटकी कई देत बिया, हमार कपड़ा तक धोई देत है। तू काव करत हऊ मोटका, 3-4 साल से आए हऊ, आपन त खाई थरिया धोई न नाय पउतू। ज्यादा हमसे टिरिर मिरिर किहा ना, बस जान लिहा। वे ना कुछ दान दहेज लइके आए हैं तो करें, हम दान दहेज लइके आए हैं। तब तो माई पूत मुँह खोल खोल मांग्या है, छोटकी दइया नाय मांग पाया है, तब तो सबके मुँह से उठा रहा। तो जे जैसे लइके आए बा वैसे करे, और ज्यादा लगबे तो अपने नैहरे चली जाब। जा जा मोटका जा, हम तो मनावत हई तू नैहरे चली जा, नैहरे जा और चाहे जहाँ जा, तोहरे रहे कवन हम्मे सुख मिल जात बा? न एक गिलास पानी कहियो देहे होबू, न एक टाइम खाना देहे होबू, न कपड़ा, न कुछ, न कुछ। कवन सुख तू हम्मे दई देत हऊ और ना तो घरा वाले के दई देत हऊ। जा जा ही लागे नैहरे। हाँ हाँ, चली जाबे, और ज्यादा हमसे रोब जिन देखाया, हम ही लागे जात हई नैहरे। हे बड़े जने, हे, रहे दा, रहे दा बड़े जने, खाना पानी तो हम देत हई ना, जिज्जी नाई देत ही, लेकिन बड़े जने इतना ना गुस्सा, इतना गुस्सा बा, जिज्जी नैहरे चली जइहें तो घरा तंचो ना नीक लागे। भले जिज्जी रहत हिन, हम्मे दौड़ाए रहत हिन कि छोटकी खाना दे दे, छोटकी पानी दे दे, छोटकी हे ही कह दे, लेकिन बिना जिज्जी के घरा नीक नाय लागत बड़े जने। जिज्जी रहत हिन तो घरा हम्मे बहुत नीक लागत है। बड़े जने हम तो इहे कहबे कि कुछ ना बोला, कुछ ना जिज्जी का। नाहीं छोटका, तू चुप रहा जानू, अब तू आगे और कुछ जिन बोलू। अब इनका जाए त नैहरे, बड़की नैहरे जाए वाली हैं। जाब तो निमहुर काटू जाब, का कई लेबे? तो कहैया माई लइके चली जाए, बहुत या है नैहरे पठो जाब। अब यही लागे जाब, यही लागे। हमरे नैहरे में कुल कामे के नौकर चाकर लाग हैं। एक ठे गिलास तक नाहीं हमरे नैहरे में केहू धोवत, गिलास तक नौकर चाकर धोवत हैं, जाने? खाना नौकर बनावे, बहरे के काम नौकर करे, बर्तन कुर्तन नौकर धोवे। हमरे नैहरे में कुछ नाहीं करे के होत, खाली आराम से खाई ला, बैठा रहा। हियाँ तोहरे सबके खियाँ सब दलिद्र नाहीं बसा बा। हे जिज्जी, हे, हे, हे जिज्जी, जाऊ ना, जाऊ ना मोर जिज्जी, कहे दा बड़े जने का। ए पूरा काम जिज्जी हम करी थे, हम कुछ कहते नाहीं है, तो बड़े जने कहे काहे गुस्सा नहीं हो। गए, गए बेटवा, जा देख ना तो फुरे चली जाए। जाए दे माई, जाए दे, फुरे चली जइहें। जब वो नैहरे जइहें तबे सबक सिखिहें, बहिन नाहीं जनतू। गइन जिज्जी, लागत बा गुस्साए कि गइन, खनवो नाय खाई। एक महीना होइ गे बड़की जिज्जी गए, कहियो झूठहू के नाय फोन कइ के पूछी छोटका कैसे हो। का हमार छोटकी पतोहिया बैठी बा? हे सासू अम्मा, एक महीना होइ गे जिज्जी गए, कहियो झूठहू फोन कइ के नाय पूछी। अरे का पूछिए दुलहिन, का पूछिए, रिसियाए के गहई, त कौन फोन फाटा करिहें? हे सासू अम्मा, एक ही बात कही, लेकिन बुरा न मानो। कहो, काव कहे चाहत है? कहत रहे सासू अम्मा कि एक महीना से ज्यादा होइ गे जिज्जी गए, चल तू फोन फाटा नाय करे ही, अपने न सब देखी आई काव नैहरवा में करत हैं, कैसे हैं। अगर ये अपने सब चलब ना, तो देख के जिज्जी बहुत खुश होइहें। हाँ दुलहिन, बहुत सही अकेले देहु, फोन वोन अपने सब न करा, चला आओ चले जाए। हाँ तो सासू अम्मा, चला, वह हमहू कहत रहे है कि चला देखी आई। चला देखी आई, चला देखी आई, सखिया सिया को सजना, चला देखी आई, चला देखी आई, सखिया सिया को सजना, चला देखी आई। इतना दिन होइ गे, कहियो हमार बनवारी हम्मे नाय मोहाने, अब बूढ़ा छोटका नाय मोहाने। जाई जल्दी ऊपरे लइके खाना बना दी, नाहीं तो अब्बे हमार भौजी जिए न देइहें। जब से नैहरे में आए, इतना काम, इतना काम। का हो दीदी, कब से तू आए हो ऊपरी लइ जाए, अबहिन यहीं हो खड़ी? हे बूढ़ा हे, ऐसा जैसे अपने जिज्जी हैं। हाँ, हाँ, ओनही हैं, छोटकी ओनही। का जनी का हियाँ आइ के करत ही उपरिया के लगा। हे बूढ़ा, हे बहिन बोलू ना, उनके भौजी हैं ओनहू। गाँव भरे में दुनिया का खाना बन गए हुए, मेरे महारानी बहिन ऊपरी लइके जाती हैं। हे भौजी, इतना गुस्सा ना दिखावा, अब्बे चलत हई, झटपट से बनाई देब, केतना देर लागे बनावत? हाँ बहिनी, का जानी केतना देर लागे बनावत। हियाँ राजगद्दी नाई मिला बाटे, चला जल्दी से बनावा जानू। एक महीना से ज्यादा होई गे, तोहरे घरे से केहू छत्तर पचहत्तर नाई आए। हमें लागत बाटे तू झगड़ा लड़ाई कई के आए हऊ, मुँह के जोर तो हइये हऊ। नाही भौजी, नाही हम केहू झगड़ा लड़ाई कई के नाई आए हई भौजी, अपने वहाँ बहुत काम करत रहे अपने ससुरे में बहुत, लेकिन तबो का जानी काहे केहू नाई पूछत बा, त हम का करी? बढ़िए बा, केहू नाई पूछत बा, बढ़िए। हमरे घरे एतना काम बाटे, चली जाबू त के करे? अब खाना बनाई के जानत हऊ, कपड़ा धरे है कुल, अरगनी पही ढेर के धरे है कुल कपड़ा, लई जाए के हमरो बा, तोरे भइयो के बा, हमरे लड़कियों के बा, कुल लई जाए के धोए धोए लाए के फैलाई दहु, अब पूरा झाड़ू पोछा कई दहु और लाए के गोबर उठाए के और लाए के उपरी बनाई दहु। कपड़वा धोए है भौजी, कपड़ा धोए के तब आए है उपरी लई जाए। हाँ अबहिन हो गोबरा नाई पाथे है भौजी, अब्बे लाइब हो पाथ देब। सुने छोटकी सुने, इनके घरे त एसी कूलर लाग बा, इनके घरे त नौकर चाकर लाग हैं। सुन ले है नंद भौजाई के कहानी। हाँ हाँ सासू अम्मा, जानत नाई हैं अपने सबका। हे, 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 हे सासू अम्मा, तू आई हो? अरे नमस्ते अम्मा, नमस्ते, नमस्ते दीदी। और बतावा, सब ठीक ठाक बा घरे? हाँ, हाँ बहिनी, सब घरे ठीक ठाक बा। और ढेर दिन होई गया है ना, तो ये छोटकी कहिस कि चला आओ, चले जिज्जी क हाल खबर लेहे आई। नहीं, भल किहू, भल किहू अम्मा, चली आओ, चला आओ, चल जाए घरा। लागत हमरे बुढ़िया कुल बतिया सुन लिहिस कुल, जवन हमार भौजी हमसे झगड़वा करत रही। हे दुलहिन, हम एक ठी बात तुहसे पुछवइया रहे। कवन बात है अम्मा, का पुछवइया रहो है? अरे दुलहिन, अब काव कही, काव पुछवइया रहे? अच्छा अम्मा, जवन पुछवइया हा, तवन चला घरे पूछा है। लागत बाटे हमार मोटकी नंदिया कौनो ना कौनो गलती कई के आए रही। पूछा अम्मा, कवन बात रहा पुछवइया रहो? कहत रहे दुलहिन कि तोरे अबहिन उपरी पाथी जात है, का उपरी एक लगा खड़ा रहा? हाँ, हाँ अम्मा, हमरे अबहिन उपरी पाथी जात है, तीन ठो गाय हैं, एक ठो भैंस बा। अरे बहिनी, हम तो सुने रहे कि तोरे लोटा गिलास धोवे ताई नौकर लाग हैं, खाना पीना बनवे ताई नौकर लाग हैं, और उपरी पाथे ताई नाय लाग हैं। ई के कहत है अम्मा कि हमरे नौकर लाग हैं? ए, हमरे नौकर चाकर कहूँ नाय लाग हैं, कुल काम हम अकेले करीत है। ई कुल ये नहीं हमरे मोटका दीदी कहे हुइहैं। हाँ बहिनी, ओनही कहत हिन, एक ठी घरे गिलासा तक नाय धोतिन, एतना दिन गए होई गए हैं। कहिन हमरे कुल नौकर लाग हैं, हम कुछ करे नाय जाने। और देखत हई उपरी ताई नंद भौजाई में झगड़ा होत रही। हाँ भौजी, जिज्जी ऐसे कहा थी। नाही अम्मा, कहइ द्या, ओ मोटका दीदी हमरे काम करे के मारा झूठ बोला थी। काम करे के बहुत डेरा थी, लेकिन हियाँ हमसे नाय लागत। जब से आए हैं, कुल काम तो नहीं करत हैं, हम कुछ नाय करीत। हाँ तो बहिनी, चलत है, हाल चाल ले आए रहे हैं। हम कहे एक महीना से ज्यादा होई गए मोटका के गए, कहियो फोनो फाटा नाय किही। अरे फिर हमरे सब कहे कि काव जिज्जी फोन फाटा करिहैं, एसी वाला घर बाटे, नौकर चाकर लाग बा, आपन दिन रात सोई रहत होइहैं एसी में मजे से, के का याद करिहैं। का हो दीदी, एतना ससुरे में झूठ बोला थुक नौकर लाग हैं? काव करी भौजी, कमवा करे के मारा झूठ बोलत रहे। तबे तो हम कहे कि एतना दिन होई गे, कैसे तोहरे घरे से केहू पूछत नाय बा। हाँ तो दुलहिन, अब हमरे सब चलत हई, हाँ। अब चला अम्मा, का हम कह सकीत है? नाही सासू अम्मा, ऐसे हमें छोड़ के ना जाओ सासू अम्मा, हमहू तोहरे साथे चलब। बहुत गलती किहे है सासू अम्मा, बहुत गलती हम झूठ बोल के। तोहरे सबके दिल बहुत दुखाए सासू अम्मा। लेकिन अब सासू अम्मा, हमें गलती के एहसास होई गे। अब तोहरे सबका एक गलती के मौका न देब सासू अम्मा, लेकिन हमें लियाए के चला, हमें छोड़ के ना चला। जब से नैहरे आए हमार भौजी हमार बहुत ताड़ना किही, बहुत। नाही, हुआँ कहाँ चलबू? न हुआँ एसी बा, न पंखा बा, दलिद्दरे के घरे आ। कहाँ हुआँ चलबू बहिनी? ए, हियाँ एसी ओ कूलरे में रहत हो। नाही सासू अम्मा, नाही सासू अम्मा, हम बहुत गलती किहे, हमें बहुत पछतावा होत बा, लेकिन हमें लियाए के चला सासू अम्मा। हमें माफ कइ दा सासू अम्मा, हम तोसे माफी मांगत हई, माफ कइ दा। हे सासू अम्मा, देखा बड़की जिज्जी का अपने किहे पे पछतावा होई गवा, तोसे माफी मांगत हई। अब बड़की जिज्जी के माफ कइ दा, अपने साथे लियाए लई चला जानू। ठीक बा दुलहिन, अगर तू कहत हऊ तो माफ कइ देत हई। ठीक बा बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन के कहे तोहका माफ कइ देहे, नाहीं तो हम तोहका जिंदगी में ना माफ करित। यहीं सर गया तो, और तोहका लइके जाबो ना करित। लेकिन छोटकी दुलहिन हमरे जहाँ तक किही कि तहार गलती कुल माफ कराए दिही। अब हम छोटका के अपने बहिन यस जानब, बहिन यस। छोटका के बहुत सताए है, लेकिन ई आज तक कहियो हमसे उल्ट के जवाब नाई दिही है। अच्छा जा, जा अपन बैग वैग लेके आवा और चला। हाँ जिज्जी चला, हमरे सब केहू से घरे बताए के नाई आए है, चोरी में आए है। ठीक बा सासू अम्मा, जात ही अपन बैग लेके आइत है।